बेटा ननकुआ, ए ननकुआ, यहाँ। मने देखत हिया बहिनी, देख लिया गवने के रही दुलहिन लइ आए है। अब ई दिन भर यार दोस्त के साथे यहर वहर छुछुआत है। दुलहिन घर में बैठ के इंतजार करत बा। बता लिहाल, अब उ आ है, त तुहैं ओकरे लगे बैठे उठे के चाही कि हुएँ यहर वहर घूमे के चाही? आ देख रिक बताओ तो तुहैं हम बतावत है। यही बेटवा से बहुत कचाई गए है, बहुत कचाई गए है हम। हाँ, अबहीं तक नाहीं देखा परा ननकुआ। का है माई, पोए पोए करे रहा छुआ वखत? 2 मिनट घूमे टहरे नाहीं देती हू, हाँ। अरे दहिजरी के पुताऊ, दुलहिनिया घर में बैठ के अगुआरत ही बा, आ तुहैं का ना घूमे टहरे ले परा बा? का करे लइके आए हो जब तुहैं घूमे टहरे के बा? अबहीं नई नेबेली ही, आपन का ना है, नैहर वैहर छोड़े है, अब यहाँ के मनइन की नाहीं उतना ओकर हिल्ला लाग बा, त तनिका तुहीं ओकरे लगा बैठा रहा करो का 2 घंटा, यार छुछुआबो। अरे तो तू का चाहती, हम दिना भर घरे में घुसल रही, निकरी ना? अरे नाही भैया, ई नाही चाहित दिना भर घरे में घुसरा रहो, लेकिन कुछ टाइम तो ओकरे साथ बितावा कर। अरे अब नई निबियली दुलहिन ही, का बताई तुहैं हम, तोहरे बुद्धि अकिल कहिए आई? यहाँ सब अपन मेहरारू लावत है, दिन भर घर में घुसरा रहत है, और तुहैं तो बतावे के परत है। हाँ नहीं तो। ठीक है महतारी, अब माथा ना खाओ, बहुत खाई लिहू, अब जाइत बाटे। अब है दहिजरी पूत, हम माथा का करे खाबे, हम तो खाना खाई थी, तोर माथा खाए हमार पेट भरी? हैं, नहीं तो। ओहो, अरे मतलब हमें परेशान ना करो, और का हो? ठीक बा, जा। अरे मोरी मैया, एतना तेज से भूख लाग बाटे, हम का करी? बर्दाश्त नाई बाटी, काव खाई, कुछ देखातो नाई है। आई बुढ़िया कुछ लई धरबो नाई कि इसी के पतोहिया आई खाए लिए। बताओ ये हाल। एक तो हमार हरबेंडवो नाई देखात है, हरबेंड हुआ कि परबेंड हुआ, बता ले हाल। अगर हमरे पास रहते तो कुछ मंगाई खाई ले, अबहीं तक देखाए नाई परे हैं। का हो मलकिनी, का है? अतना उदास काहे बैठी है? कवन बात है गे दादा? और तू हमार आदमी हो कि हमार दुश्मन, ई बताओ पहिले तो। इतना जोर से हमरे भूख लाग बा, चिंता उंता है कि नहीं? हियाँ लाइक अकेले हमें बैठाई दियो, ना पानी, ना दाना, ना खाए पिए वाला, ना चाय नाश्ता, कुछ नहीं मिला, ना केहू को मनई देखा दिया। ऐसे हम का ना बिताए पाए घर, इतना बड़े बाप के बिटिया होई के? ओहो मलकिनी, इतना ना गुस्सा हो, का खाबू बताओ, हम अभी अभी लेके आई थी। देखो जी, हमका अलकीनी मलकीनी ना कहो, तू हमार हैंड पंप, हम तहार पाइप, ठीक है? हे भगवान, इहे पढ़ाई ना तहार बाप, कौनो स्कूल में पढ़ियो रहा तू? हाँ, स्कूल के नंबर बताओ तनिका हमें तो। बाप रे बाप, हैंड पंप पाइप, पागल कहूँ के, बोका ही है एकदम से। अरे हम तहार हस्बैंड, तू हमार वाइफ, हम तो प्राइमरी स्कूल में पढ़े, तोसे ज्यादा तो हम ही पढ़े हन, तोसे ज्यादा तो हमरे आवत है। अरे हम तो भूले गए यार, हम तो सोचे हम इहे बोली थे, का बताई, सॉरी सॉरी, गलती होइ गई। हाँ, हस्बैंड वाइफ। अच्छा, तो हमरे मम्मी कहिन ना कि का ना है, ऐसे ऐसे बोले, लेकिन हम भुलाए गए, तो हमरे समझ में जौन आवा हम बोल दिहे। अरे दादा, तहार बाप तो कहिन हमार बिटिया ग्रेजुएशन पास किहे है, इहे मेर ग्रेजुएशन पढ़ी है, हस्बैंड वाइफ बोले ना आवत है। ऐसे अच्छा भैया, अपने अपने बिटियन का सब प्राइमरी स्कूल में डाल्यो, प्राइवेट में ना डाल्यो। देख लियो, प्राइवेट पढ़ के हैंड पंप पाइप बोलत ही हैं। का ना है, कहूँ और पढ़ ली हैं तो का होई, तब तो कुछ ना बोल पाई हैं। हाँ। ए जी, सब छोड़ो ना, हमरे बहुत तेज के भूख लागा, जल्दी से कुछ लेके आओ। ठीक, हमार रानी, जाइत बा। ए भैया, हम हैंड पंप पाइप बोल देन, कुछ गड़बड़ी है का? अरे, हम एक ठो वीडियो देखे रहेन, तो मेहररुआ कहत रही, हम तो हमार हैंड पंप, हम तार पाइप, तो हमहू सोचे रहे भाई, शादी के बाद अपने आदमी का सबे इंग्लिश में हैंड पंप कहत हिन और पत्नी का पाइप कहत हिन, तो हम बोल देना, हमारे में कौन गलती है? मगर भैया, जो अभी हुआ है, एक गलती की वजह से हमरे बाप के बेइज्जती होइ गई। अब ई तो हमें टेंशन होइ गई, हम का करें अब, कैसे अपन गलती सुधारें? पत्नी जी। हाँ, इतना ज्यादा लड्डू, तब तो हमार मन एकदम से खुश होइ गवा। लाओ जी लाओ, हम जल्दी जल्दी खाएं, हमरे बड़ी तेज के भूख लाग है। तुम खाओ ना जल्दी जल्दी, हम तुम्हारे लिए पानी लेके आवत हैं। ठीक है जी। बाप रे बाप, मनपसंद लड्डू, वो भी बूंदी वाला। अब तो हम पूरा खाई लेबे, एको नाई छोड़ब। वाह, पेट भरेगा एकदम सती। ए जी, पनिया लेके आइबो? ले आओ जी पत्नी जी। अरे बाप, सारे लड्डू का होई गवा? सारे खाई लू का? और नहीं तो फिर का, ओमे सारे का हो, उतना तो हमें कमे पड़ गया, और ले होते तो और हम खाए लेते। बाप रे बाप, ई कहूँ भूतनी उतनी तो नाई होए? हमका तो ऐसे बुझात है कि राक्षसी वाक्षसी तो नाई होए दादा। अतना लड्डू एक बैग, अतना लड्डू तो 10 लोग खाते तबो ना वरात है। दुलहिन, ए दुलहिन, खनवा ले आई? अरे ना, ना, मैं हे चुप, ना करत हो, चुप रहो, बोले ना ज्यादा। हाँ अम्मा जी, जल्दी से ले आओ, बहुत तेज की भूख लाग है, कुछ खाए नहीं मिला हमें तब से। ठीक बाटे दुलहिन, लेके आई थी, बनौते रहन हम। का रे, अतना कुल के लड्डुओ खाई गे, फिर खनो खाबे? कौने पेटे में माई? इची चुप रहो, इतना तेज से भूख लागत तो और है। लड्डुआ खान हजम होई गे, और काना खनो खाई लेबे, कौने पेटे खाब? जौन पेटवा हमरे पास बा, वही पेटे में खाब, और कौने पेटे में खाब? अरे भैया, अइसन मेहरारू पाई तब तो ई हमार भट्ठा बैठाई देई, मारी हमार लूट खाई, बर्बाद कइ देई। आज ही दादा एक्कै दिन मा एतना खवाई, तो अबही तो पूरा जिंदगी ही परा है। अरे बाप रे बाप, हमें तो दादा एसे तलाक लिए परी, नाहीं तो हम बर्बाद होइ जाबे। अइसन मेहरारू हमें ना चाही, जेतना कमाई नहीं ओसे ज्यादा खर्च खाई। बड़े बाप की बेटी हूँ मैं, मुंबई से आई, तू क्या पटाएगा, मैं लड़की हाई फाई। बड़े बाप की बेटी हूँ मैं, मुंबई से आई, तू क्या पटाएगा, मैं लड़की हाई फाई। तनी आदत तू अपना सुधार लीजिए, नहीं तो हमसे चाटा चार लीजिए, नहीं तो हमसे थापड़ा चार लीजिए। दुलहिन, ये लो खाना खाओ जल्दी से, हम पानी लेके आवत हई। अम्मा जी, रहइ दियो ना, पानी रखा बाटे, हम खाइ ली पटिया, तू जाओ, तू जाओ, तू खाइ लियो, हम हाली देनी खाइ लेते सोइ जाई थी। बहुत तेज के नींद आवे लाग, दरअसल ना पूरा दिन जागे न, एको मिनट लेटे के मिला नाहीं है। हाँ दुलहिन, ठीक बाटा, सुबेरे उठियो तो माजी सैती बनाई खवाई बच्चा, ठीक है? ठीक है अम्मा जी। वाओ, कितना स्वादिष्ट भोजन, वो भी छोला पूड़ी। आज तो मेरे मन का खाना बना, मैं तो आज जी भर के खाऊंगी। पहले ही समय खा लूँ, फिर रात को जाऊंगी, चोरी करके लाऊंगी, फिर खाऊंगी। हमार पति तो बकलोल ही है, हमका लाई के देबे करी। अरे पत्नी जी, अकेले अकेले खा दियो, मैं नाहीं पूछू। ए जी, आप जाओ ना अम्मा के पास, खाई लियो, हमें खाई दियो। ऐसे हमारे पास इतना खाना ना है कि जौन आपका पूछी। अम्मा बनाई ही, जाओ अम्मा के लगे खाई लियो, हमें तक खाई दियो। अतनी हम खाए होई थे, जाके हमें कह दी चाउमीन और बर्गर ले आओ। बिना चाउमीन बर्गर खाए हमें नींद ना आवत है, समझो कि नहीं? राम, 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 ये मेहरारू से हमें बचाओ भगवान, बचाओ, नाहीं तो ये तो हमें एकदम लूट खाई। हाय भगवान, मार माई कौने मेहरारू से हमार बियाह करवाई दीन दादा। जाई तो हमारे माई से मिली, सबको बताई थी ना। साजन, साजन, साजन मेरे, साजन, साजन, साजन मैं पेट भरे खाऊंगी, नहीं किसी से डराऊंगी। मैं तो पेट भर खाऊंगी, नहीं किसी से डराऊंगी। पिज्जा और चाउमीन और बर्गर, चाय और कॉफी समोसे, ये सब है मेरे फेवरेट। जाके तनी तुम लाके दे दे। साजन, साजन, साजन मेरे, साजन मेरे, साजन मैं नहीं शर्माऊंगी, पेट भर के मैं खाऊंगी, मैं नहीं शर्माऊंगी, पेट भर के मैं खाऊंगी। मैं खिला खिला के मर जाऊंगा, ऐसी बीबी जो पाया है।